अच्छा, होइ गेलो, तब हम जाई। होइ कैसे गई? अरे, पूजवा ना होइ दा, पनिया ना पिया, होइ कैसे गई? हे, हट, हट, हे। पानी चला घर में पियावा, चला। हट, हट, हरामजादी नहीं ते। ए, पानी में पिया, पानी। पानी हम पिए पहले। हम पिए। हाँ? पानी में पिया। हम पिए। पानी हम पहले पिया। काहे मार? हे, हट, पानी हम पिए पहले। हट, पानी हम नहीं। ए, पानी में पिया। हम नहीं पिया, ता कहन पनिया। ए, हमार हथवा खाली होई तब के के पियाई है। ए, ना पिया, ना पिए दे। बतावा, देखा कब तक आवत हेन, इनके कुछ पता नाहीं रहत है। त त्योहारों के दिन इनके छुट्टी ना मिलत है, एक दिन का छुट्टी मारे चाहे छुट्टी ना हो जाए। एक बात बा, ए साल पूजा हम पहिले करब, काहे कि हम बियही है। तू कौआ हकनी हो, बाद में आए हो, हम बियही है, हम ए साल पहिले पूजा करबे, ऐसा पूजा उन्हें करही न देबे। अगर गैन पूजा करवावे त आज खैरो ना है उनकर, पहिले हमसे पूजा करवाए लेइहैं, हमें पानी पियाए देइहैं, बाद में फिर छछुनरिया जइहैं पियइहैं, ओसे हमसे मतलब नाई बाटे। और देखा कब तक आवत हैं, निकल जइहैं तो भुलाऊ जात हैं कि का हव आज, का ना हउए। और सामान भी कहे रहे कुछ लियावे, देखा लियावत हैं कि भुलाए जात हैं। फोन लगावत हैं का? Video call. Hello, हाँ, अरे, ई कहत ही कब तक अइबा? हाँ? अरे, कुछ पता नाई बाटे तोहें? हाँ, तू तो एक नंबर एकदम भुलक्कड़ बाटा, का पता रहे? अरे, आज करवा चौथ हो, सुबेरे में तोहें बताए रहे। हाँ? कब तक आ जाबा, कै बजे ले? चला, ठीक हउए। ठीक है, शाम तक आ जा, हम एक मारे ए साल पहिले तैयार होइके बैठी है। हाँ, आवा बस तुरंते हम पूजा करबे। हाँ, ठीक है। एक बात बा, पहिले हमरे लगे आया, हाँ, पहिले हमसे पूजा करवाया, हम्मे पानी पिया, तब त ठीक बा, नहीं त फिर ठीक नाई बा, बताई देत हई। हाँ, काहे के हम बियही है, हम पहिले का आई है, उ तो बाद में आए हो ना। हाँ, पहिले हमार पूजा होइ चाहे, बताई देत हई हम। और हाँ, जौन सामान कह रहे ओके जिन भुलाया, ठीक है? हाँ, और जल्दी आया और पहिले हमरे लगे आया। हाँ, ठीक है, रखा, जल्दी आवा। चली और तैयारी कर ले, थरिया उरिया सजाए ली, औतई मान पहिले हम पूजा करबे। ए दीदी, हमार चलनिया ले लू है तू? कैसन तोर चलनिया? का करबे तै चलनी? अरे करवा चौथ है और का करे बिना, अपने आदमी के पूजा करब। हैं? कौने आदमी के? जे हमें लेके आए ना। हे देखा, एक तो आई है कौआ हकनी, दूसरा तू करवा चौथ करबू, हैं? पहिले लू पाछा ते के मंगटीका बहुत बतियावत, तोसे ज्यादा हमें माने ने। हमसे ज्यादा तोके मानत हन? तब का, रोज फोन करन, हमेशा कुछ ना कुछ चोरी चोरी खियावल करन हमें। अच्छा, हे देखा, चाहे केतना तोरी तोरी तोहे खियावे, तो 7 लावा क बियही है हम, समझू? जब तू 7 लावा के ते बिहले, तो हमहू 28 लावा के बिहली। हे देखा, 28 लावा के मुँहे नाई देखिन, भगाई पराई लिहन, और 28 लावा के बियही आई बाटे। 7 लावा के बिहल आलू, काहे इज्जत कर लेते तो, छू मत, छू मत। तोके तो ऐसे भगाई लिहन, पाई गयन, फिर हमें जितना मानत हन ना, उतना तोके मनिहे भला। हमें एप्पर बैठाए रहत हन। एप्पर हमें बैठो रहे, जब दूसर आवेला ना, तो पहली के मान जान कम हो जाला। अच्छा? सबका। तू कहत है? हाँ। हैं? काहे ना कि तोके बहुत मानीला, तोके हम नई चलनी वाली खरीद के लियाए ली, घरवा में रखले है, तो इतना चोरौलू हमार। ए, चोरी तो पहिला नंबर जिन लगाओ, पूजा वाली सामान के चोराए रे, हाँ? अब तो अब ई कुल का पहिले, ए देखा, 3, 4, 5 हजार के या घड़ी लिया के देना में टच वाली। अरे, उ तोके बेवकूफ बनावत है, तोके बेवकूफ बनावत है। ई 200 के चूड़वा और 3000 बहुत फर्क, बेच ले, 2000 मिल जाई। तोके समझ में ना है, ई चूड़वा जवन हो ना, ई सुहागिन बिदा है, और ई जवन तोय घड़ी लगा है, ये अभागिन पहिरत है। तोके नाम मन पे नहीं पता लागत बा। देख, हम पूरा 16 सिंगार में बाटी। अथवा इंटरनेट के जमाना है ना, देखा, हमें महंगी घड़ी देलो ना, आजकल ये सब अपने हाँ, वो तोके बेवकूफ बनावत है, हम जानत है, हमें ज्यादा मानत है। और हाँ, पता है, के के ज्यादा माना, के के कम माना, अब पता लगी। चल, ठीक बाटे ना। हाँ। अब आ जाए तो कोई पता लागे कि के के मानत है। जब पीछे खड़े हुए तकबे कौआ मन की नाई ना, तब समझ में आए कि बियही का होथिन, उड़हरी का होथिन, जवन भाग के चली आऊ है। उ तो जियरा जानत होई ना, उड़हरी कितनी इज्जत होला, बियही कितनी इज्जत होला। लाज तो तोहरे लागत नाई कि ऑलरेडी जेकरे मेहरारू रहे, उ संगे भाग आऊ, और आए उ करवा चौथ मनावे, करवा चौथ मनावे आई गई बेचारा। शर्म के हम गए कि सवत घर में आ जा, तबो ना बोली अब। आदमी को रोकी ना। ए देख, हमसे जिन करा करा, मुँह देखाई, मुँह न मारा, मुँह टूट जाए, समझू? मारा मुँह टूट जाए, चलनी अच्छे से इज्जत लिया के दे दिया, नहीं आवत हुई। चलनी त आज अगर पाई जब सहियो चोराइ देब, तोहे हम करवाई पूजा। हाँ, देखा। करबू हम, आयो तू हमरे भतारे के पूजा करे, तोहे करवाई था। आज एक नाता त आज पहिले तैयार भई, आज उनहु के देखब। पहिले अगर हमसे पूजा न करवाएं, त किता हम रहब और किता न रहई देब कायदे से। आवे आज बताई थे। का हो हे लइका? छोटका? का दीदी? का करत हो घरवा में हो? ये साड़ी वाड़ी लियाला ना, ये पहिर सोच रही है और और बढ़िया बा। तैयारी वारी हो गई? हाँ, तैयारी तो हो गल। के करत हो पूजा हो? हाँ, करत हो, के करी? पूजा करत हो? हाँ। अच्छा, अब बड़की जन का आई? पता नहीं। बड़का? का हो? अरे, अरे दीदी, तू आई गयो? हाँ, का हो, पूजा जो कैसन तैयारी चलत बा? अरे ये दीदी, पूरा तैयारी होए के बा, बस ये चंद्रमा भगवान निकल जाए, बस पूजा के एकदम तैयारी होए के बाटे। ए, बताई ने, घड़ी लेके आई ने, करवा चौथ बिना हमें गिफ्ट देने हैं। हे, कैसन तै कहा था हम पूजा करब? हम तो करबे करब, हमारा आदमी अच्छा, करब ना। तू करबू कि एन करी है? अरे बहिनी, हम पूजा हम करब। करब दीदी, हम करब, हम करब। अच्छा दीदी, तू पागल भई हो? अरे हम बियही है, हाँ। हमरे मांगी में सेनुर चमकत बा। सही बात। देखा तो सोहाग कुल चमकत बा। आ ई कैसन कौआ कनी पूजा करे, बतावा तनी के समझावा। हम चमकत है, सेनुर लगौले, बिंदी माथे पर, और याद घड़ी लिया के देने हैं, हमें लिया के आईने हैं। अच्छा दीदी, सुना तू, सुहागिन के लागत साथ लावक बियही, तू ही बतावा। तू लागत हो। हम लागत है ना? हाँ, हम लागत है। लावक बियही, 28 लावक ए है। बहिनी, 7 लावा सुन ले है, लेकिन 28 लावा का आज तक हम कत्तो नाई देखले रहली। तो वो है, वो है। अरे वो नाई बहिनी, बिहल बिहल होली, वो दूसर दूसरा होली। इनके देखत हो, लाज नाई लागत है। एक तो हमरे मनसेधू क फंसाए लिहिन, आ वो आइ गइन हमरे कपारे पे, हमरे चढ़ के अथुआ करे, और आइ गइन इतना ना करवा चौथ मनावत हैं, इनके देखा लाज नाई लागत है। का कौआ करबा तनी करवा चौथ ना, एक जने पूजा कर ला, एक जने लंबी आई के लिए कर ला पूजा। अरे हम खुदे आई लंबी आई हम भी खुदे आई, हम ऐसे ऐसे परछब, ऐसे ऐसे ए, परछब, देखब उनके। चलो ना, खाली हम देखब, हम। हम ऐसे देखब, हम देखब मुआवन कर। ए, आज एक पता लागे के चलनिन आज देखत है। कुल पता चलनिन लगी। खड़ा कराए के हम देखब। हम पहले देखवाई देखब। तो है हम। हम आऊ तुहे देखवाई, हैं? तबे का जाने। हमरे भतारे का अपन बनाईबू? हाँ, बनाई। तब तो काहे पहले तय ना आए? काहे वो बादाम लिया के हमरे समझ में ना बाद में लिया तो कौआ हकनी है, बियही ना है, करवा चौथ ना करे। हकनी हो। हैं? ए बहिनी, तोहार लोगन के झमेला हम समझ ना पावत है। अब हम अपने घरे चले, और तू सब अपन में जौन हाँ, हाँ, जा दीदी, तू तैयारी कर ले। हाँ, जा, हम पूजा करबे, हाँ, हम पूजा करब, जा, जा। तो जियरा जानी के करी। चला, तो आज बताई तो करवाई पूजा, हम ना बोली थी एक मारी, आज तो अच्छे से करवाई देब। कहाँ गए रे रुनझुन? कहाँ गए छोटकी? का, आई गया का? हाँ, आई गए। आज सामान ले। अच्छा। हमार सामान ये लिया है कुल? आई गई ला लेके? अच्छा। चल देखी ते। ए, छोड़। अरे, देखा बड़ी जबरी बच्ची। ए! कहता छोड़ दे। ए, हमार सामान हम देखी केकर केकर हिस्सा। दोनों जने खा। हाँ। दोनों जने का। ओके, काहे लिया है? हाँ? ए, सामान छोड़। नहीं, हमरो हिस्सा है मना। हैं? हमरो हिस्सा। कैसन तोर हिस्सा है? हमरो एमे हमहू का ले लियावे के। नहीं, एमे कुछ तोर ना है। जबरी ना बतियावल करा हमेशा। हे देखा, कायदे से रहा करा, तो समझू? कायदे से रहल करा। तू हमरे सामान में हिस्सा मत बटावा, बताई देते। भतार तो तू बाटी ले आओ, हम सामान ना बांटो, हटा, छोड़ा। हम ना छोड़ब। हैं? ना छोड़ब। हम सामान हमार है। हैं? हाँ, हमार सामान है। सामान तो ना दे। देबू ना कैसे? हैं? देखा, देखा, जबर देखा। का? हैं? अरे, वहीं दोनों जने ले ले जा। दोनों जने काहे कुछ हो रहा था? हैं? अरे। काहे छोरा था? अरे भाई, वो हक हो ना। माने हमार हक ना हो? अरे तोहरो हक हो। तो काहे के कम लिया तू? एक बात बा, हक हो ठीक है, लेकिन पूजा ऐसा हम ना, हम पहले पूजा करबे, हमें पानी पिया के तब पूजा करवाया, चाहे जिन करवाया, बताए देते बात हम। अरे भाई, तू ही पहले पिया ले है, पनिये पिया वाली बात हो ना। हाँ, पनिये पिया वाली बात ठीक है। ठीक। जा बहुत जल्दी नहाए के आवा, जा ना। हाँ। नहा ले? हाँ। अच्छा ठीक है, जाती नहा ले। जा, कौआ हगने के लगे जिन जा, बताए देत हई। हाँ, हाँ, न जाब। जा, जल्दी आवा। देखा पहले एकर दावा केतना जबरदस्ती ई बतियावत है, बतावा भगवान, पता न कहाँ से बैठाए रहे हमार बना बना घर उजारे बदे, हमरे समझे ना आवत हम का करी। चली देखी, टाइम होइ गई पूजा करे के। कौआ हकनी ना देखात है, हम पूजा कइले। ई त हमार सौतीन आइ के हमार एकदम जिंदगी नरक कइ देहे बाटे। कहाँ गयन? आवत त नाहीं बा। ए, कहाँ गया? आवा जल्दी। आवत है। हाँ, हाँ, जल्दी आओ, जल्दी। आवत नाहीं बाटे, पूजा हम कइ लेबे, उन्हें आवत, आवत। ऊ कहाँ गए? के? हम ना देखात है तुहें? अरे, देखात हऊ। हाँ, हाँ, देखात है, सीधे खड़ा हो, सीधे। बहुत चटई ज्यादा जिन करा, सीधे खड़ा हुआ। आज ना बोले चाहते, आज करवा चौथ हो। सीधे से खड़ा रहा। ना मन लागत का? हैं? काहे मन ना लगत? तब काहे हर हर करत हा? हम ना पूजा करत है? याद का? हाँ, सीधे से बढ़िया से, सीधे से खड़ा रहा, हमसे पूजा करवा ले, हर हर जिन ताका तनिको, ठीक है? हाँ। निर्जल उपवास कइने बानी निराहार हो, निर्जल उपवास कइने बानी निराहार हो, असही बनल रहे घर परिवार हो, कुशल कुशल रखिया शिव जी सेनुरा हमार। कहो, ए, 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 हट, रुक। हट, हट, हट। तोहार होइ गेल ना? अब का हमार बा, सीधे खड़ा हो। का कह रहे तुम्हें हम? हैं? सीधे खड़ा रहे। कउआ कनिस पूजा ना करब, पहले हम करब। पहले हमार पूजा होए, तब, ए! इधर मुड़िया, इधर हमरे रहा, मानत जानत हमरे है। हे! ये शिव जी। सीधे खड़ा हो, अब हम देखबे ना करे तब से। ई का रे? हैं? सही से ना रह जात हो? हैं? इधर करा हो। हमार है। ए! चेहरा। बियही, बियही। चेहरवा इधर ही है ना, हमारी ओरी। अरे हो देखा। का हो? ई कउआ कनी काहे ना चुप करावत हा? चलो सीधे खड़ा हुआ। सीधे खड़ा। अरे, बहुत, बहुत तेज है इधर, या मुड़िया कर तकन, हट जा जल्दी। ए। ए, हट, हट जल्दी। ए, अरे, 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 और देखा जाए तो। कहा थे पहले हमसे पूजा करवाए ला, तब और पूजा करवाया, हाँ। बताइ देते। पहले हमसे। अरे भाई, कैसे कैसे कराई? बारी बारी से कह ले जा ना। हाँ, तो पहले हमें कह लेवे दे ना। हाँ, कह ले, कह ले, जल्दी करा। भैया। हाँ, होइ गया, बस चलनी में देखे वाला बाकी बा। हाँ, तो आधा ऊनो कह लेवे दे। ठीक है। जल्दी करबू? हे। ए, चलनी मत देखबे। चलनी में ना देखे के। हट। अच्छा, चलनी वाला बारी बारी से खेले जा, ठीक बा? चला, तू देख तू ले। ना, ये का कर लिया है? हैं? हैं? का करे के लिए है? तो वहाँ का के लिए है? अरे, तो हम बियही है ना? हाँ, तो उ हकाई थोड़ी आई। हाँ? देखा, पहले पूजा हमसे करवाइला, हम चलनी में देख लेब, हमें पानी पियाए दा, तब तोहार जौन मन काहे करे कोई करा, बताइ देते बात साफ। हाँ, देख ले, जल्दी करा, जल्दी करा। सात फेरा होला सातो जनम के, कबहू न साथ छूटे हमरा बलम के। पिया हवे जिया के आधार हे भोले बाबा, रखिहा सेनुरवा के लाज। हे, हट। बहुत ज्यादा काम का तू कइले हो, ज्यादा ना, तू है बना दे, तिहरवा रद्द कर देब अब्बे हम। हाँ? अब्बे तो हम खूब करवा चौथ करवा देबे हम, समझू? अब हम करे रे, हम बताई। हाँ। बहुत ज्यादा जौन बौराट तोरे छौले, तू इधर पीछे हट। हो। ए, इधर करा, चलनी में देखा दे मैं पहले। चला, सीधे खड़ा हो। भाई, देख ले, देख। हाँ। देख। ए, यार वाह। कौन कैसे चला जाता? हैं? केहर, केहर करी? हमरी ओर करा। हमरी ओर मुँह करे। हमरी ओरी करता कहीं ने। देखहू ना देथन। हमरी ओरी करा, बहुत तेज बनत है। हे, ई का रे? हाँ? ई का? अब हटा अपन चलनी ते। हाँ, हाँ, हम देखब। तो नान पूजा करत है कि हम लतियावत है? पूजा करत है, हम कह रहे पहले हम करबे। ई कौआ कनी बाद में करे। हैं? हमें तो लगत है तो नान आरती उतारत है हमार। आरती उतारत है। हाँ, वो बड़की आरती, लाते मुक्का वाली। अब सही मुँहे उतारे लागब, समझा? का तू समझा था? हैं? का समझी? अब है बढ़िया ही आरती करे के बाद उहो आरती उतार देबे, बता देत हई हम। सबेरे से भूखल पियासल ही नौटंकी ढेर जिन करे न, हमसे बुरा होई केहू ना, बताइ देत ही। ए, देखा, केथा भी तो भूखी है रे? अपने आदमी भी ना। आदमी तोर हन? हाँ, हमार हन। हमार हन। तोर हन? हाँ, हमार। तोर हन, हमार हन? हमार हन। के पहले आए रहा बता? ते पहले ओकर मतलब का, हम पीछे रहे, लेकिन हमरो हक है। हाँ? ये कहीं ने हमें। ते कौआ हकनी है। हाँ, तो कौआ हकनी है। तो सबत है, सबत हमारे। तो तू सबसे बड़की सबत हो। ए, ए! औकात में रहो, हट। औकात। तोर ये कुछ ना, हट। ई दोनों में तोड़ काट देबे। ए, बोलत ना, तेकर का मतलब रे? तोरे पूजा कर देबे इसके अंदर। मारे भई चलनी घींच के ना निकुरवा फाट जाए। ए, औकात में रहा कर। हद में, समझे? लिमिट में। आई हैं पूजा कराए। आई हैं चलनी लेके पूजा हाँ, कराए। बियाही रातिन पतन का करतिन माई जवन आई हैं पूजा कराए। बड़ी शौक लाग बाटे पूजा कराए के। कोनो काहे के हाँ? छू जिन आदमी के हमरे, बता देत है। आदमी के पूजा पाठ करबू तो हम नखुर बोला फोड़ दे तार। हाँ, ओ देखा, एकर इतनी हिम्मत, पीछे के आए के हमार सौतिन बन के हमार जिनगी इतना नरक करे का बता। अब्बे तोहे लतवा लतवा खपस देबे, बताई देत है। अच्छा, होई यार, जाई हम। हाँ? अब जाई हम। उतार ले बड़की आरती तोहार हम। हैं? उतार ले। अबे आरती बाकी है का? रुको, तोहे कहे रहे हम, आरती हमार उतार ले, पूजा करवाए ले, हाँ? तो तू कैसन? काहे मारत रे? ए, हम अपने के मारते, हट, हट। तोर कैसन, तोर कैसन? हे, हम अपने के मारते, हट, हट, छू जिन। हम काहे हमसे पूजा ना करवा पहले? हैं? ए, हट, हट ते, हट। हम अपने के मारत है। हाँ, हम अपने के मारत है। ई ढेर लेके आ। ए! ई ढेर लेके आ। काहे को के लिए आया? हैं? हम खराब रहे, कौआ कनिक लेके आहा कर झौसी की? हैं? एके लेके आया गोच्चा मानी के कुल आरती तोहर भीतर ना देब हम, जौन लेके आहा करे ठीक है, समझा? अच्छा, होई गेलो तब हम जाई। होई कैसे गई? अरे, पूजवा ना होई, दा पनिये ना पिया, होई कैसे गई? ए, हट, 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 हट। ए, पानी चला घर में पियावा, चला। ए, हट, हट, हरामजादी नहीं ते। ए, पानी में पियावा, पानी। पानी हम पिए पहले। हम पिए। हाँ? पानी में पियावा। हम पिए। पानी हम पहले पियाया। काहे मारत? ए, हट, पानी हम पिए पहले। पानी हम नहीं। ए, पानी में पियाओ। हम ना पियाओ, ता कहन पनिया। ए। हमार हथवा खाली होई तब के के पियाई हम? ए, ना पियब, ना पिए दे। हट, हट, हट। तू नहीं बहरू, तू नहीं आया होता दूसरा। काहे के? तेरे कौआ कनी? का रे? कई भे? हाँ, कई भे। हाँ? कई भे, नीरा जल रहो। अब तोके करवाई पूजा हम। हमहू करवाई। कितना रहब, कितना तोके रहाई दे। जौन आए उमर सवत बन के ना। हाँ, तोरो जियो जान। ई मार मारम ना तोहे अगवा। मार मार वही निहुरा निहुरा ना तोहर करवे। आ यही करवा चौथ पूजा करे। ई वही के देखावेंगे। हे? ए। 7 लावक भी यही है। हमहू 28 लावक भी है, समझली? हाँ? हाँ। 28 लावक भी यही है? हाँ। कई लावा देखे रहे? 28 ठे। हैं? 28। ओ मार मारम ना, 28 लावा भुलाई चली जाबू जहाँ से आई हो वहीं। मारम ना, जितना तो ले ले, वो फेरा ना कुल भुला जाबू अब। हरामजादी, तोरे नाते हमार पूजा नाई भा, चुप। हट, हट, हरामजादी। हट, हट, हरामजादी। हट। अरे, तो अरे, बात करा हो। अरे, बड़ी हमके का मारत हो, कैसे? अरे दीदी। हाँ? ई का उठाए लो, लोग पूजा करत रहलो, ई का? अरे दीदी, अरे कितना दिन से हम सोचे रहे हैं। हाँ। हम बढ़िया से पूजा करबे दीदी। दीदी, अच्छा तू ही बतावा, हम बियाही है कि नाहीं? नाहीं, तू बियाह लो। तभी काहे के आवत पूजा करे? हम फेंकल हई? अरे पहले इनके कह ले लो तू। काहे कह ले? अरे बिहल लेनी। बिहल लेनी तेकर मतलब का? बिहल बिहल रहनी, दूसरी दूसरी रहनी। कैसे दूसरी दूसरी रहनी? ये कौन बात भया? बिहल से ज्यादा दूसरे की मान जान होला। बहुत मान जान होता? तब का? बहुत मान जान होता? चला आज तोहक बताओ, तो मुँह फुकौनुक बताई थे। हम बताई। तोहे अगवा तबे छोड़ब हम, चला। चल तू बहनी, इनका कैची की तरह जबान, चलो, चला। जा, जा। चला, जा। आवा यार, तू घरे में आवा, तब तोहे बताई थे। ए, आवा, घरे में आवा। हट जाई तू। जैसे कौआ मत नोचत बाऊ। बहुत तेजी। अब्बा ना मारो तो यहाँ से फूट जाए, समझू? हरामी नहीं तो। का ओकरे मुँहे लगत बाऊ, भागल कर पड़ल, ओकर का इज्जत बा, चल तू। अरे वो का जाने? हाँ, वो तो कह दी। वो कुल करे। देख, देख। ए, हट। ले। अरे मार। हट, तू हट जाइए से, बहुत तू तेज हो। सही चला, बात चला, है। तुम्हें बताई थे हम, आवा। ये इंसान बाजा गाजा बिना के आवला ना, ओकर तो मार दीदी। ई कुकुर जैसे जना तो छुप। अरे दीदी, हम सोचे कि सर हो एकदम। हमार आदमी लियाए भाई, हम अपने आदमी कुछ ना कहे। ई आए के हमार जिंदगी एकदम तबाह कर देत बा तोहर दीदी। आदमी में कुल कमी है। हाँ, तब हम फरियाए लेबे कि त इहे रहे कि त हम ही रहबे। हाँ, वो अबे तक ना सोचत रहे, लेकिन अब इन्हें रहवाए के दिखाई थे हम। मार के लात आवा रहा। तू। देखा तनी कैसे मार मगन भाई है, तई देखा के लाज लागत है। एकदम बेशरम, एकदम बेशरम बा दीदी। बेकार कर देले कुहरियन ई फटिया न होई, चपल होई। अरे वो खाए के 72 दइया तायो देखावे थरिया। उ का जाने पतिव्रता का होत है, पूजा का होत है। अरे बेशर्मी। हट, हम काहे के लजाई रे? हम काहे के लजाई रे? लड़, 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 हम काहे के लजाई? लड़, लड़, लड़। मरबे? अरे बुढ़ माई, हम चला बहनी ओकर आवा, आवा घर में तो बताई था, आवा तो बताई थे।